अम्मा हो, ए अम्मा, तू तो आई हियाँ बैठी है, हमरा कुछ समझ में नाहीं आवत है कि हम का बनाई। बताओ अम्मा, खाना में हम का का बनाए धरी? अरे दुलहिन, का समझे का बात है, दाल चाउर, रोटी तरकारी रोजे बनत है, तब है कुल बनाए डारा। तिनची आज दुई मेर सब्जी बनाए डारा, काहे से कि मन कहत है। आलू का सब्जी सादा बनाए डारा, आ घुइया का सब्जी मसालादार। हाँ, तिनची पुदीना, धनिया का पाती, लहसुन, मिर्चा, खटाई बढ़िया से डाल के चटनी पीस डारो। बाकी वो का बोलत है, मिसरवा मशीनिया मा ना पीसे, सिलबट्टा पर पीसे, रगड़ रगड़ के, सिलबट्टा का स्वाद बहुत बढ़िया रहत है, ए दुलहिन। तुहका पता बाटे अम्मा कि हम इतना ढेर सारा टहल नाहीं किहे बाटी। और दुइ आइटम सब्जिया बताई दियो, अच्छा, चटनी पीसे बताई दियो, जानती हो कि हमार हाथ भब्बा लागत है, हम सिलबट्टा नाहीं चलाए सकी थी, हम ना पीस पाइबे चटनी उटनी। अरे ऐसा नाहीं बोला जात है बच्चा, जब धीरे धीरे करबा तब तक गुना ढंगा होई, आ तहार हाथ मजबूत होई, जब धीरे धीरे टहल करा करबो। हाँ, त गुस्साओ ना, आ नाराज ना हुओ, कोनो तई नाहीं बाटे। अब मोटकी ललकी देखना है कुल गई बाजार, त कुल है तही करेबा, धीरे धीरे कर डारा, आ पीस डारा चटनी, चटनी रहता त चटखारा लगा के बढ़िया से खाए जाता है देख कर। धीरे धीरे कर डारा, कोनो तई ना ना। अब मोटकी से कहना है कि हमरा छोटकी पतोहिया खाती 1 किलो, 1 किलो बढ़िया मिठाई काजू कतरी लेके आयो। अरे वाह अम्मा, तू हमें इतना महात हू, आज हम जानेन है कि तू हमरे ताई काजू कतरी मंगाती। चलो ठीक बा अम्मा, जौन कुछ कहती तौन हम बनाए डारब, सब कुछ बनाए डारब। साड़ी लहराए हो जकरा मारे झुलनी, देखी के बलमुआ हमरा बड़ा शरमाए हो जकरा मारे झुलनी। जा हमारे दुलहिन। दिन भर चाहे जहाँ रहियो हमारे पिया, रतिया घर चला अइहो हमारे पिया, रतिया घर चला अइहो हमारे पिया। चलो, सब कुछ फिट होइ गया बाटे, दाल चाउर हमार चुरत बाटे। अब का करी, सब्जी तरकारी काट डारी, लेकिन ये नाहीं समझ में आवत है कि आलू गोभी बनाई कि आलू भाटा बनाई। आ बूढ़ा मसाला कही है कि मसाला सिलबट्टा पे पीस लियो। का करी हम? अरे वाह हमारे छोटकी भौजाई, ये अकेला अकेला बैठी का परेशान होती है? आ, बता, बता हमरन के लायक का है तन, हमहू सब कराई दी काम बूत, तहार हाथ बटाई ली। अरे नाही, नाही दीदी लोग, तहरन का हम नाही परेशान कर सकते हैं, तहरा दोनों जनी बैठा। वैसे हम कुछ बना चुके हैं, हम दाल चावल बना चुके हैं, सब्जी काटे जाइत है, मसाला पीस ली, सब्जी काट ली, ओकरे बाद सब्जी छक दी, ओकरे बाद आटा सान के रोटी उटी बनाई ली। अम्मा कहिए चटनी पीसे का, त उहा कुल करे के बाटे, हम धीरे धीरे कुल कर लेते हैं, दोनों जनी बैठा। तहरे लोग हमें इतना मानत हो, महात हो, ई सुन के सोच के हमार जीव गदगद होइ गए। अब हम तहरे लोग से एको ना काम कराइबे। जानते हो, जब हम अपने दोनों तीनों जेठान से नाई काम कराई थी, हम खुदे कर ली थी, त हम तहरे दोनों जनी से ना कराइब। हमार ननद हो, बैठा दोनों जनी। हे भौजी, हमरन के सोचे तहार भला नाई हुए का है। जाने जो घरा भर तहार भला चाहिए तब तहार भला, बाकी घर के मनई तहार भला नाई चाहत। और खास करके बड़की भौजी, बड़की भौजी तो तहार तिनचो भला नाई चाहती। ई का कहा तू बहिनी? ऐसा ना हो सकता है, ऐसा ना हो सकता। बड़की जीजी हमरे ताई बहुत सामान लावे गई है, अब हम महाती ना तो हमरे खाती 1 किलो काजू कतली मिठाई ना लाउती। जाने अम्मा कही है कि तहरे ताई बहुत सामान लावे गई है। जाओ हमार बौरहा भौजाई, त निहायत भोली का भोली रह जाबो। अरे गई है बड़की भौजी लावे त कवनिया अपने भतारे के रुपया खर्चा करी है? आ? तहरे भतारे कमाही रुपया खर्च करत ही जान तू। अबहीं छोटके भैया लाए है, परसों लाए है, 50,000 रुपया तनखैया मिला है। एक पैसा तू पायो? नाहीं पायो ना। उठाए के पूरा बंडल है, पूरा गड्डी है, बड़की भौजी का दे दीन है छोटके भैया। ई का कहा तू बच्ची? अभी परसों पूछा रहता ना भैया से कि रुपया पाए हो तो चलिए अम्मा का क्या खिलाई दी, कहीं नाहीं पाए हैं। अच्छा भौजी पाए बाटे, जाना काना गई बाटे, अम्मा जाना थी, अब बड़की भौजी जाना थी। अब देखो अम्मा कम नाहीं, हमरे महतारी बहुत बेकार ही। अब का नाहीं सोचत ही कि अभी नई नई शादी भवा बाटे, त छोटकी पतोहिया का, छोटके बेटउआ का भेज दी, भेज दी, कहूँ जाए घूमे टहरे शहर कहर। अरे वो का कहत ही का, अरे वो हुनमुन मनावे जाए, हुनमुन। और का दीदी, सही कहत ही ते, हुनमुन मनावे का भेज दी त रुपया ना खर्चा हो जाई। अब चली त अपना सब उठा के धर ली। का नाहीं सोचती कि नई नई शादी भवा है, त दुल्हन बहुरिया हो त चूल्हा में काव खपाई दी। हाँ, घूमे टहरे का भी समय बाटे, लड़के बच्चे भी नाहीं बाटे, जब लड़के बच्चे हो जाए त भीड़ हो जाते, त अपना संभरे के लड़कन के संभारे, त नाहीं कहतिन कि ला भेज दी घूम टहरी आवे। ए हमार छोटकी भौजी, तू एका न सोचू कि हम तुका सिखाई मोहाई थी, पढ़ाई थी। देखा तो आजकल जमाना में के सिखावे लायक ना, कुछ गलत कही थे आखिर मा? हम तुहे मोहाई थे तो तोहरे बारे मा सोची थे। और जानी थे कि बड़े घर के बेटी हो, चूल्हा नाई बारे, काम नाई किए बाटी। खाली हमरे छोटके भैया के मुँह मा तो शादी कैली है, तो इतना नाई केहू का सतावा जात है। और का, अब रुपया पाई बड़की भौजी, तीनों भौजी निकर दिही, निकर दिही हाट बाजार करे। केउ एसी लइहैं, केउ कूलर लइहैं, केउ उ का कहत है, कौन वाला हो, कौन वाला फैनवा, ओका फैन लइहैं। आ छोटकी भौजी तो एक जनी के नाई कहिन कि उन्हें कमरा मा कुछ लागे के चाही। बहिनी, बतिया तो हमरी ए छोटकी नंदिया सही न कहत हई। हमही गोबर गनेस भई, हमरे मर्द कमाई, हमही रुपया न पाई, हमही सुख न पाई, का फायदा 50,000 रुपया महीना कमाए? बूढ़ा हमरे बहुत गजब के ही। हाँ, बता, सब हाट बाजार करे घूमे टहरे गई, हम सबका बना के खवाई, ठंगवा जाए हमार। अब बहिनी हमारे आँख खोल दीने दोनों ननदिये हमारे आई के। अब बनावे ना सुलगावे जाब, आवे खाए आई के बैठ के बाबा जी का ठुल्लू। अरे वो दीदिया, दीदिया रे, लागत बाटे कि हमरन के बतिया ना छोटकी भौजी के ऊपर असर करत बाटे, असर करत बाटे। बहुत बढ़िया असर होत बाटे। तो और भी काँटा भिड़ावे के, और भी आग लगावे के बाटे। जानते हैं, हमार जीव जुड़ाए जाई। बड़की भौजी हमार, का बोलते हैं, वो बड़का एरनवा पावे वाला ना, झुमका पावे वाला सपना, सपना पर पानी फेर दीन है। अच्छा, तो वह बदला लेवा चाहते हो दीदिया। हे बच्ची लोग, तोरे दोनों जनी हमार शुभ चिंतक हो, तो तोरे दोनों जनी दाल और चाउर खाई लियो, अब डलिया भगोना खाली के धई दियो। अइहैं, अइहैं तो जौन मन होई तौन करिहैं, मन कही बनइहैं खइहैं, मन कही वैसे, अब जाइत ही मोलर के सूतब, बनाइब ना चनाइब, अब आवे, आवे बड़का तो से हम एक एक पैसा का हिसाब लियब। अरे वाह दीदिया गजब, एक जनी आग लगान, एक जनी आगे मा घी डारन। अब लंका दहन हुई। नाही दीदिया, नाही, लंका दहन नहीं, महाभारत है, महाभारत। ए दुलहिन, तिनची एक बाल्टी ना, एक बाल्टी शरबत बनावता, नींबू पानी के मस्त बढ़िया, अला पी ले, ओकरे बाद मा खाना तैयार है गए, तब परोस खाई, बड़ी भूख लागी बा। सारा कमाई हमरे मर्दे का है, हमरे मर्दे का सारा कमाई ले लियो, लूट लियो मटकाना, अब अघानी नहीं, अबही तहरे भूख लागी बा, आ? हमरे हाथे का तुमका खाना चाही? अरे तो का कहा तू छोटको? ऐसा न बात ना है ना, तो है गलतफहमी होइ गए। हमका गलतफहमी नाहीं, सही फहमी भा बाटे। बताओ, जब तारीखिया बीत गए, 15 तारीखिया का हमरे मालिक पैसा पावत है, हैं, तनख्वाह, तो 15 तारीखिया बीत गए, कहाँ चला गवा पैसा हमरे हाथ में नाहीं आवा? तो ये कुल धर लियो मत करो, तो ये कुल धर ली, तारा शर्म नाहीं लागत है कि इनके मेहरारू लड़किया बच्चा बाटे तो ना, कहूँ ले जा घुमावे टहरावे, बढ़िया होटल में खाना पानी खियावे, एक दिन कहियो अपने देवर से, हाँ, देवर से का करे कहबू? सारा कमाई देवर का धई लियो, और देवरन का भूत डारो, ऐसा हम हुए ना दियब। हे मोरी मैया, अरे छोटका, ये का कहत हो? हम वह कही थी, जवन तू सुनत हो। ए छोटका, पहले अपने आँखी काने पर भरोसा विश्वास कइ लियो, तब लड़के के ऊपर उंगली उठाओ, जानियो? बड़की जीजी तहरे मर्दे का कमाई नहीं ली है, नहीं ली है, जानियो? आई बात तुसे के कहा है, के चुगली लगाई सी? हे जीजी, हमें पक्का विश्वास बाटे कि इन्हीं दोनों नंदिया चुगलैया ना, इन्हीं आई नहीं है, आग लगाई नहीं है। तारा तीन का तीन जनी एक थाली का चट्टा बट्टा हो, तीनों जनी मिलके हमरे मर्दे तनख्वाह खाई है, ओका उगले का पड़ी, हजम ना कर पाइबू, अब हम नहीं बर्दाश्त कर सकते हैं।